ललित नंदुआर हमारे इंचार्ज मैडम जानती हैं। हाँ सर। हमारे स्कूल में जो इंचार्ज हैं, केशव यादव। हाँ सर। वो जानती हैं। क्या मजाक है सर? सर जी, एक कुछ कहानी सुनाई दें, एक आध शायरी सुनावें। शायरी? याद करे वाली का, थोड़ा बताओ। कितना बेबस है इंसान किस्मत के आगे, हर सपने टूट जाते हैं हकीकत के आगे। हाँ। जो भी कभी हाथ ना फैलाया हो, वह भी हाथ फैलाता है गोलगप्पा वाले के आगे। क्या सर, क्या, बहुत सही, बहुत सही सर, धन्यवाद, बहुत सही सर। हाँ छोटू, का करता है? गड़िया फाटत होई जे तू मारत होबा कि नाहीं? इबरे कह रहे बियाह कइ ले। हाँ? कह रहे बियाह कइ ले ना? बियाह ना करता ला, अब माजा, अब पता लागत हो यार जो। अब पता लागत हो गड़िया फाटत होए ना? अरे हट जा यार। माजा बढ़िया से, पता लागे अब। तू सूरज भाई, तू का करता है? तोका देखे थे जौन तू छिनरई मचाए है। तू का करते हैं? दिखा जल्दी पता, ओका, ए, बाद में बताओ। देखा, देखी। एका होई के ना? ए, होई के, के बताओ। सही है जी। होई के, बाटी वाला चोखा है। ये है देसी भाटा। के जुड़ते ही नहीं यार, आज के जुड़ते ही नहीं। हाँ सर, हो गया सर, हो गए। अभी ये निकाला, एक उठा ले अब। बाबा, आज क्यों नहीं जुड़े आज? हाँ।